हेलो दोस्तों, प्रणाम। आप सब कैसे हैं? स्वस्थ हैं, मस्त हैं? ठंडी में बहुत ठंडी लग रही है भाई, दीदी, बहिनी, आप सब कोई अच्छे हैं? देख लो, हरा हरा सरसों कितना मस्त लग रहा है। गाँव में आ गई ही भैया, हरा सरसों दिखाते, देखो। और आप सब कैसे हैं? आप सब ठीक हैं? काम में बहुत व्यस्त रहित है भैया हरा, जब खाली पाई तब वीडियो बनाइत है। और आप सब ठीक हैं, स्वस्थ हैं, मस्त हैं, लगता है आप सब। भैया, बहुत ठंडी पड़ रही है, आप सब कोरी ठंडी पड़ रही है कि नहीं, कमेंट करके ज़रूर बताना। और आप सब कैसे हैं? ठीक हैं? सारा दिन भैया काम में बीत जाता है, बहुत काम करे के पड़ता है। बम्बई से आइए भैया, यहाँ बहुत ठंड लग रही है। और क्या बताई भैया, और आप सब ठीक हैं? तो भैया हरा, ज़्यादा से ज़्यादा शेयर करना, सब्सक्राइब करना, लाइक करना जिन भूलत जाए भैया हरा। आप सब दुलार प्यार देबे, आगे बढ़उबे तबे बढ़ सकित है। आप सब कैसे हैं? और ठीक है। और भैया हरा, हरा हरा देख लो, बैठी है सरसों के बगल। देख लो भैया, ऐसे गाना नहीं गाइ पावत है भैया हरा, बहुत व्यस्त है। ऐसे ब्लॉग डालत है, आप सब दुलार प्यार देत रहें, ऐसे बनाए के वीडियो भैया हरा। गाना गाइ के बनाए के, खाली हो जाए तब, टाइम मिले तब। ठीक है, बहुत ठंडी लग रही है भैया। यहाँ पे देखो तो कैसे कोहरा है, कैसा लग रहा है। आलू पटर वाले गलियों में शोर मचाता है, मेरा ससुर रोज कमाता, 100-100 रुपया ले आता, ससुइया घरे घुमानी, दाना भा लड्डू खाए।